नया साल मुबारक हो भैया। मुबारक हो, मुबारक हो। और का हाल है? ठीक है भैया। चलिहो ना काम वाम करे? काम वाम कहाँ चली करे, हुआँ सब काम वाम बहुत मद्दा चलत है भैया, काम वाम है नाहीं। काहे, का होइगा? अरे का होइगा, हुआँ नाहीं ठीक लागत है काम वाम और का। और सुना है तोका मनेर के लड़का मारिस ही। बक, हमका के मारी, केकरे औकात ही, तिका आँची पकड़ खींच लेब ऐसे हम। हाँ, ई तो है, तोरे पास दम है। तब हमका जिगरा है। ना, ना, जिगरा है, जिगरा। 6 फुट ऊँचा। हाँ, 6 फुट तो हो। हाँ। बताओ कोई, मैं तो बताओ, हम साथ हैं, टेंशन नहीं। तुम्हें बतावे का है रे, हम तेका निपट लेबे अपने। ठीक है भैया। हाँ, जा। मैनेजर फोन किहिन ना। काहे का? कहना बुलाए ला तो चलो, चलो, चलो। हम ना जाबे हो, नाहीं मजा आवत। अरे चले चलो हमरे वजह से। अच्छा, तब तू कहा था तो चले चलबे भैया, लेकिन जाए के मन नाहीं कहा था। चलो हमरे चले चलो, देखा जी बाद में का हो। पैदले चला जाई, गाड़ी चला जाई? गड़िया ले ली। अब चलो ऐसे ऊबड़ खाबड़ में पैदले चलिए। चलो। चलो निरहुआ बुला लीन जाए, वो ड्यूटी जात है। कहाँ निरहू जाए लागे? जाए लागे उन्हों। तो चलो बुला ले तो और मजा आएगा। चलो ठीक है, बुला लीन जाए। हाँ, नया साल आइगा है। हाँ। वह बैठा है निरहुआ यार। का हो निरहू? का हाल है? नवा साल मुबारक हो। मुबारक हो, मुबारक। नवा साल मुबारक हो भैया। मुबारक हो। काम वाम नहीं चलियो का? चलियो ना काम वाम। का चल यार, वही दिन का माई साहब तो हम से झगड़ा कर लिया ना। ये बता, हमें कोई मरबे ना कि पूछा था। ओकर लड़का बहुत हरामी है यार, आवा है। तू भाई हमसे झूठ बोलत हो। मैं मारी से ना झगड़ा होइगा ना वैसे यार, तू वही। अच्छा। चलो, चला जाए काम। काम चलियो? हाँ, चलो, चलो। चलो, ठीक है। चलो। और तू मार बोले रे बथुआन करता। अरे बाप, काहे मार दियो? हाँ, चोटाई तो ना गिरे। चोटाई के नहीं। चोटाई का के? ए, रे, रे, मार भाई, हमें काहे मार रे? तू छोड़ दे बच्चे को। तुम लड़ो, जाओ, लड़ो, हम लड़ो। रहे, रहे। हमारे बगले ना रहो। ये हरदम मरते रहत है यार। ये लड़चट्टा है। तू दूर रहो, हमारे बगले ना रहो। हमें बुराई न बतुआ। बुराई कौन बतुआ है? जौन से जौन बताई था, बुराई करती वही दिन माई था मैनेजर के लड़का। यार, यूं तो बता दे मारिस है, तो कहोगे मारिस है, का अपन बेइज्जती का छुपाओ? चुप रहा यार, रहा दे, झगड़ा ना करो, झगड़ा ना करो, रहा दे, ज्यादा कोई ना कैसे तो बताओ कि हमारे से। मैनेजर में हो रे। ए, लंगोड़ी बांधा लागत है रे। चुप रहा, ये सब मैनेजर पैसा ना दी, मार रही तो हफ्ता हफ्ता ना दी, ज्यादा बोलियो तो। ए, मैनेजर साहब, नया साल मुबारक हो। नया साल मुबारक। मुबारक हो। नया साल मुबारक मैनेजर साहब। नया साल मुबारक क्या है? का बोली? अनपढ़ है, अनपढ़ रह जियो ना, ये अनपढ़ गवार कहीं के। सब का? इंग्लिश में बताते हैं, इंग्लिश में। क्या है इंग्लिश में, बताइए। इंग्लिश में? हैप्पी न्यू ईयर कहिए, हैप्पी न्यू ईयर। ये हैप्पी न्यू ईयर क्या? New year? हाँ, हैप्पी न्यू ईयर। क्या होता है? हाँ, इधर। दूर चले जाओ पहले। का है हैप्पी न्यू ईयर का मतलब ये नहीं है, मुझको निहुरा दिया तुम लोगों ने। तब का तब का हो? तब का हैप्पी न्यू ईयर का मतलब नया साल मुबारक हो। अच्छा, अच्छा, ई कब निकर आए हो? ये अंग्रेजी में? हाँ, अंग्रेजी में तो लोग पहली बार सुने नहीं हो। हैप्पी हम तो जाने नहीं से निहुरा जो हैप्पी न्यू ईयर। ये वही कमाल किया तुमने। दूर से बाहर बैठो। अरे ना गुस्सा हो यार। पहले जाओ, ये जिन्हें सुबह आ गए, पहले उनका जाओ, पहले मैं काम कर रहा था, सुबह तू लोग ना आए हो, जाओ पहले अपन काम करो। चलो, काम कीन जाए, सही बात है। कौन काम कीन जाए? कौन काम रोज करते हो? अच्छा। चुन्नी आई गा हो कब वहाँ पर? हाँ, कब आए हो चुन्नी? हम तो सुबह में 8 बजे आए हैं ना, तू लोग का हतरा देर कह दी हो? हमें तो देर होइगा। हाँ। साल मुबारक हो। Happy new year, happy new year. तू का मैनेजर नहीं सिखाई नहीं? मैनेजर नहीं सिखाई, इंग्लिश निकर आज। इंग्लिश में बोला करो, हिंदी, हिंदी जब गवा, इंग्लिश का जमाना है। इंग्लिश का जमाना चल मैनेजर रहा। तो हमें हैप्पी न्यू ईयर नहीं सिखाई। तब तू देर में, तू जेबे नहीं क्यों मैनेजर के पास? चलो भाई। काम वाम कर लो तो चलो पार्टी के पैसा मैनेजर से मांगा जाए। तो यहाँ 10 बजे आयो है, और हम 8 बजे आए ना, हमें तो मैनेजर साहब रुपया दिया है। नहीं, तो काम वाम कर और तो 10 बजे आए हो, पहले रुपया मांगा था। हाँ, चलो, अब हम रुपया ले, चलो, सुबह पर काम कर लीजिए। आओ, चलो, काम करो। चलो, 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 अपन काम करो बाहर। अरे, नहीं, बहाओ, चढ़ाओ मटिया। ये क्या करत बे? माटी बहाई थे रे। ऊपर बहाओ तो बे। तब कहाँ बहाई? मारो सार मत इधर काम बहाई करो, तो चला गया। नीक नीक काम ना करतो, बकचोदी कर। वो फिर बहाओ। ए, बढ़िया ना रे। अच्छे से बताए तुम, बढ़िया हो ना? बढ़िया हो ना? अच्छे से बताई थे। अच्छे से बताई थे। बढ़िया हो ना? ए, बताओ, हम बात है, वीडियो। ये का करते हो? ए, ए, छोड़ो, छोड़ो, ए, ये का करते हो? ए, ये का करते हो? ए, ए, छोड़ो, छोड़ो, ए, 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 छोड़ो, छोड़ो, हमरा कहीं का बात है। ए, ए, रुका रहा हूँ। और ये दे, ए, छोड़ो, छोड़ो। आओ, आओ, आओ। ए, वो का मार दी रे, वो, वो, वो। ए, मार, ए, मार, ए, मार। छोड़, छोड़, जल्दी छोड़। उधर नीचे। कौन में हो रे तू? हमसे होता तो उनका कहाँ मार दी हो? सबका जाए बेटा, जेका मारा सब बिच्चे में। कटाई काट दे, सारे कटाई तुरंत काट दे, तेरे को देर ना लगे। मुड़वा काट ले। मर जाए। कटाई, कटाई। ए, बताओ रे, हमें बताओ, मार फुरिया दे, कटाई काट ले। मार, कटाई काट ले, बब्बे का। काट ले सारे मुड़वा। मार, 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 मार। मार, मार, छोड़ दे, छोड़ दे, मार। वो मालिक आवत है, मालिक आवत है, मालिक, वो मालिक आवत है, वो। अब मार। बोलो चचा, जात हैं। ए भैया, ए पोंगिया, ये काहे मार गई हो? अरे साहब, ये हमार गटइवे काट लेत रहा फरुइना से। 10 बजे वाले मूड़ काट लिया। अरे, अरे, रिसियाएगा, हाँ? ए, बाबा, मार डाली। ए, मार डाली। काट ले भाई हम। अंडस काट ले। बड़े साहब का फोन करो, वो आवे तब इनका बताइए, तब घर जाओ, फोन मिलाई थे। हाँ, फोन करो बड़े साहब की। अपन का मैं अरे, हाँ, मालिक फोन करी। मालिक अपन का, ए, इनका मुंह उठा, फरो उठा, फरो उठा, फरो उठा। हेलो मालिक, ये मार कर ली नहीं है, झगड़ा किया अपने फरुआ उठा। हाँ, जो ये तो आई दे रे, पगला रे, जो ये पोंगे रहे, पोंगे। ये मार कर ली नहीं, पगला गया है। पगलाई गा है। हुआ जो जमीनी में बैठा हुआ, इनका अपन मालिक आओ, तो इनका बताओ। पगलाई गा, अरे बाप गिर गए रे। यार, हम नखरा बना रहे, मैनेजर पैसवा ले। का हो? चलो, हुआ अपने हुआ काम करो, कहाँ इनका लिया जा रहा है? नहीं, मैनेजर से जाइए, पैसा ले। हमार तबीयत खराब है भैया, हम न जाई पइबे। ये तबीयत अब इन दोनों को मार के देखो, तबीयत खराब है। आवत है मालिक। तबीयत खराब है बहुत तेज। अरे चलो, इनका लेके छोड़ दो, मार दो, तू का तबीयत खराब है। मैनेजर, चलो, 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 हम मैनेजर बैठे हैं, कुर्सी लगाए, चलो, वही चली फिर। बैठा दो भैया। का होइगा रे, का होइगा? अरे, तबीयत खराब होगा, मार दी नहीं मैनेजर। बाबूजी, happy new year. Happy new year. Happy new year का हो यार? हैप्पी न्यू ईयर ना जानता? ना जानता। अनपढ़ है मालिक का हो? अनपढ़ ना, हम बहुत पढ़े लिखे हैं। अंग्रेजी आवत है। अंग्रेजी आवत है। तो हैप्पी न्यू ईयर के मतलब तो जानते नहीं हो? हैप्पी न्यू ईयर का मतलब ना जानते। अबे मैनेजर साहब के लड़को हमसे बताई थी। अरे उनका का पता है, हैप्पी न्यू ईयर थोड़ी कहा जाता है, हैप्पी न्यू ईयर कहा जाता है। हैप्पी न्यू ईयर हमहू तो कहा थे, हैप्पी न्यू ईयर। तो हैप्पी न्यू ईयर कहा जाता है ना। Happy new year, happy new year. अरे यार, हैप्पी न्यू ईयर ना होत है। हम सब कहें नया साल मुबारक हो, तो वो कहें कि अंग्रेजी ना आवत है, हम सिखाई थे, कहें हैप्पी न्यू ईयर बोलो। हैप्पी न्यू ईयर ना होत है, हैप्पी न्यू ईयर होत है। लहाओ तो हमहू तो कहें हैप्पी न्यू ईयर। अब बताओ, पैसा वैसा दो, कुछ दे, खाए पी ली, नया साल आवा, जानते हो। अरे पैसा वैसा ले लियो थोड़ा बहुत। ओका कुछ ज्यादा दे दियो, ओका कुछ ज्यादा दे दियो, ओके तबीयत खराब हो गई, टानिक वानिक ले। पता नहीं, नाटक वाटक कमवा करे के मारे, नाटक वाटक तो नहीं बनाया है। कमजोरी आ गया, मार के नहीं, नाम से मार दिन गा है। फरुआ लिया रहा, तनी खोदत रहा, वही खातिर कमजोर आएगा। या लो, 200 रुपया तो पकड़ लियो। ले जाओ। जय हो। पौवा मुर्गा तार से जा। हाँ, जाए तो दारू पीबो, ठुराई दिले। 500 के नोट, तो 500 के लोकल वोकल तो ना भैया, छुपा लाया। नहीं यार, असली हुआ है। जो 500 का तो 200 दियो के तबीयत मने बैंक को छुड़ाया ना है। हाँ। हाँ। और साहब देख रही। अरे, मने ये ना करो यार, बटुआ काहे छीने लियो? ना लियो यार, भाई, पैसा दे दिया है। चलो, चलो, अब चला जाए। मजदूरी दे दिया है ए भैया, चलो, हमें ग्लूकोज, चलो, ग्लूकोज चढ़वा दो हमरे। हाँ, दवाई ववाई करा, काल से कामे पाए जाए सभी। चलो, बनवा जी मुर्गा। एक काम है, दारू पीबे। ए, दारू वारू ना, दवाई ववाई कराए के आए जाए काल से काम। ए भैया, दवाई कराए दे। रोक दे। 500 पाई। हम जाए थे, 300 का छेना लेवल लेके जाओ। खाता हो मुर्गा? मुर्गा खाता हो? मुर्गा हम नहीं खाई। बकरा? हाँ। और अंडा? हम लड्डू लेबे। हम छेना लेके जावे हो। तो ना यार, 500 के नोट पाए, तू तो 200 पाए हो, ये तो 200 ही पाए। वही बात 500 पाए। पाँच कटी ना, हमारा कम कटी कहा, ज्यादा कटी कहा है, हंसत हो। कटी 500। अरे बाप रे बाप रे। या 500 के पाए। अरे मारी खुशी के समात नहीं हो। नहीं, नहीं, 500 पाए नहीं है, गोड़वा टूटी, 5000 लगाई है, का दिक्कत है? अरे 5000 गोड़वा ऐसे टूट जिया। खुश हो जा, खुश हो जा। और यार कितना? गिर पर इधर, गिर पर, मर जाओ, मर जाओ। अरे जान के मर जिया। हाँ, तब बता। अब चलो, का कीन जाओ काम? तो बस आओ। तो लड्डू ले भाई, तू का ले हो? हम तबे मिठाई ले हो, तो हम जलेबी बनवा ले, 200 रुपये पूरा गाँव खोई बा। कैसे हैं आप लोग? आशा है कि ठीक होंगे। दोस्तों, हमारे इस वीडियो पे गौर फरमाइएगा न्यू ईयर पे। अरे हैप्पी न्यू ईयर की हैप्पी न्यू ईयर कमेंट में बताइए इन सबको। और इसका पार्ट 2 भी आएगा, उसको भी देखिए। बहुत जल्द आएगा इसका पार्ट 2 भी। आप लोग चैनल को हमारे सब्सक्राइब कर लीजिए। जब तक इस वीडियो को दबा दब लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो। और दबा के कमेंट जरूर करें। टाटा, बाय बाय।